गूगल, टीबी को कैसे ठीक करें? तंग कइ दिन यार। ई बताओ, टीबिया कहूँ बनवाए उनवाए हो? हाँ। कहाँ बनवाए रहो? जो है ना, सरके बंगला बनावत हो, लेकिन ना बनवाए ना। ये बताओ, कौन पिक्चर देखत रहे मन? शोले। शोले पिक्चर देखत रहे? अरे, ऐसे हम कहीं तो शोले ना दिए, रामायण या कोनो भक्ति दिए, लेकिन का करें? रामायणो देख सकत रहे हो। बस शोले मार मारे पीट वाला देखिए ना। वही चीज है ना। रामायण वामायण ना देख कुछ तो है नहीं। अरे, कुछ रामायण वामायण देखे के चाहिए। बनवाए के लाए रहे तो कितना महीना चली रही? अरे, एको घंटा, एको चलुए नहीं हुआ। बताओ। एक अंदर में कल्लू देखो, कुछ है यो है कि कुल निकाल ली? और मिलाए के अरे, शोले देखत भवा यार, तुहू कच्चा करे, नहीं कच्चा करे, के पिक्चर के नाम मने। अरे भाई, जब इतना बड़ा बड़ा घोड़ा मनई मन घुस जाई है, तो कैसे ना होई? कौन पिक्चर देखत रहे भाई? शोले यार भैया, शोले, शोले देख रहे हैं। तो ये हमार आधे पिक्चर में टीबिया बंद भया है। धर्मेंद्र वाला पिक्चर देखे जरूरी है। उ सार हर जगह गोला बारूद बम दगावत है। हाँ। अरे वही है ये। चक्कर कही थे साहब से, बहुत चक्कर। भाई, इतना बड़ा बड़ा बम दाग दे हो, तो टीबिया में तो दगी, बाहर में दगा? हाँ, सही बात। अंदर में तो दगी। सही बात। कुल सामान वहाँ गया, अंदर वहाँ दग। अब देखे के पड़ी है, लंबा टाइम लगी। अरे साहब, बहुत चक्कर से कही थे। धर्मेंद्र पिक्चर तो देखा जरूरी है। लेकिन मारे तब तो। वो धर्मेंद्र वाला देख रहे हैं ना? वही बसंती वाला, धर्मेंद्र वाला, वही देखत रहे हैं। ये दोनों लतवा मार रही है। हाँ, बढ़िया लागत है, लात मार दे। हाँ, बढ़िया। मानो बात। टूटा उटा तो पीछे में तो नहीं लागत है यार। ये लागत है। देखो भाई, एमन लागे 2 घंटा टाइम। अब तुम्हें कहूँ घूमे उमे को तो जाओ घूम घुमाओ। अरे, हमार टीवी हम देखब, उमन का हो? बना, सीख ले हो, कारीगर बन जाए। ना कुछ नहीं, कारीगर बने को तो बन लो कारीगर। कर लो यार, सुनो, सामान सुनो। ये लोग कारीगर बनना चाहते हैं। कारीगर बनना चाहता है। अब तू हमेशा जब से भगते हो यार, तू मतलब भगते हो अरे हमेशा यार। भाई, जो कारीगर बने को तो देखो। नहीं, सीखे के ना है। हाँ। लेकिन कहे मतलब है कि बैठा रहे तनी बार। बैठा रह, गर्मी बाड़ी भाई, तो पंखा झला करो। हाँ, पंखा लाओ यार, तो सब। पंखा झलो, बैठो हो तो। अच्छा, ठीक है, तो हम जाए थे और का। जाओ, 2 घंटा बाद आओ, टीवी बन जाए। अरे, बैसे जाओ, नहा आओ तब तक। ठीक है? चलो, ठीक, ठीक। आ, कौनो तू लड़का हो यार, जो बाप से तमीज नहीं बात करते, भाई, बाप न हुआ यार। अरे, तो हम न हुआ यार, पप्पा बड़ा चलाए तो पप्पा न हुआ कि हम न हुआ? अरे, बाप जब बूढ़ हो जाता है, तब लड़कन का काम करे के पड़ता है, ठीक है? सब बकवास कर रही हो, ठीक है? का यार, कर लो यार। चलो, लाओ, कर ठीक है, टीबिया बनाओ, अपने जा, 2 घंटे बाद लाओ, रिंच विंच लेके आओ यार। चलो। हाँ, लाओ। देखी भाई, का मन खराब। यार, गुरुजी, एकर तो ठेकवा ले लिया हो। हाँ। लेकिन बनी कैसे? तब ना तो भारी भारी फेंकत रहो। दादा परदादा बनावत रहे तहार। अरे, दादा बनावत रहे ना, हाँ। हम थोड़ी ना बनावत रहे। तब एकर अब हल्ला ना करो, कल्लू की दादा हमार बनावत, बताए दो हम बनावत रहे। ठीक है गुरुजी, बेइज्जतिया तो हम नहीं हुई। बेइज्जतिया ना हो दो, लेकिन ई खुली कैसे यार? वही तो हम खुद हो गई सोचित है यार, ई खुली कौन में? का दादा के जमाना में होते तो हम बनावे सीख जाते। अरे तो हम ही सीख जाते ना, वही जमाना में होते हैं यार। तू ठेका ले लिया हो यार, बेइज्जतिया करवाए देबो लागत। बनी यार कल्लू, खुली लेकिन कौन में, हम ये समझ नहीं पाए थे। लाग गए गुरुजी। का है? कुदरवा से ले आई, यही पर पटकी, अब आपे आप निकल जाई। सही है। है नहीं? ले फटाक। अरे हमार दिमाग तो है नहीं कोनो, मार दे फटाक से। हाँ। बाद में कहे दग गई। मार जल्दी, मार, मार जल्दी। कोनो देखत नहीं, मार दे, मार दे, मार दे। हम देखे थे, हरी कोनो आवत तो नहीं है। अरे भैया, ई का करे जात हो बाबू? अरे, अरे, कुदरत खोलत है ये तोरे समय इंजीनियर हो। का कल्लू? तो कुदरत को, ई है हेल्पर। हाँ, हम कारीगर चेक कर रहे हैं, चेक कर रहे हैं। हाँ। अरे हम का कुदरत खुलत है टीवी में? ना गुरुजी, हाँ? चेक करे जा रहे हैं कि खुलत है कि ना। अब भाई बताओ, खोले जा रहे हैं, देखो, चेक करे जा रहे हैं। मालिक देखो, बात सुना हमार। हाँ। हम ही कही थे ना, ई है हेल्पर, हाँ। एका अभी कम जानकारी है, हाँ। हैं? हमन कारीगर, हाँ। हम बनाए थे, तू चिंता ना ले, तो टीवी बन के रही, तू जाओ, तू नीचे से जाओ। हाँ, तो टीवी हमारा चालू कर दे, धारावाहिक निकला जाता है। अरे तू काहे चिंता लियो भाई? अब अगर हम देखा अरे परेशान करे लागे। तू कुदरा लावे के घर पहले बताओ। हाँ, ये गलत है कि नहीं? हाँ, बताइए। अच्छा सुनो, कुदरा के लावे घर है? सुनो, हम हाँ। हाँ, बताओ। है, 8 बजे हमारा रामायण है, धारावाहिक सीरियल तो 8 बजे रामायण है तो हम ठेका लिए हैं कि तोहार ही टीवी अच्छी, ज्यादा हो तो नवा टीवी ले लो, ठीक है? ये हो भाई हेल्पर, इनका उतना ना आवत है। अबे रह रह के सीखिए मेरे साथ। तू चिंता काहे ले, तो टीवी तोहार बनी, बस ऐसे ही जान लो। पतिया उना है, चलो। हाँ। टीविया बनी, हाँ। लेकिन मतलब कुदारा उदारा काम में मन लाग गवा अभी। चेक करे जा रहे हैं, चेक करे जा रहे हैं। कुदरवा से? कल्लू यार, चेक करा जात रहा ना, पलकवा ए यार, तोहरन के हम तीकर को कुदारा उठाए रहा इसलिए कि देखत रहा कुदरवा कितना वजन है तोरे खेत वाला। कुदरा हम लोग लेके आए। कुदरा तोहार वजन चेक करत रहा। हम लोग के कुदारा दूसरे में होता है। अच्छा। ना कल्लू, बताओ कल्लू, इनका बताओ। लेकिन इनका का रखे हो भैया, साइकिलिया पहिया तोरे सब कौन कारीगर हो? मने टीवी कारीगर हो कि प्लम्बर वम्बर हो? हम लोग हर चीज बनावत है। ऑलराउंडर। ऑलराउंडर है। अच्छा। पता नहीं कितना हजार टीवी, बताओ यार, तू कहाँ है बोलते भाई? यार, बताओ, हम भाई। डारा गया अपना, हाँ। बताओ। देखे ना खूब उतना। तब ठीक है, हम बेफिक्र हैं, तब टेंशन ना है। यार, बड़की बड़की हलम टीवी यार, वो हमें बताओ यार, फोन कितना होता है यार? अरे, इतना फोन दिखाओ नहीं यार। किया जाता है, रिसीव ना किया जाता है। हाँ। यार, पता नहीं कैसे रिसीव कर लिहन, तू परेशान करे हो। मतलब, ऑलराउंडर कुल चीज ये बना कुल चीज यार। वो जोन बड़की बड़की टीवी हमें लोग बनाए थे, बताओ कल्लू। हाँ। का यार, तुम्हें कहाँ रखे हैं भाई? अरे, हैं? हमरे तो ऑलराउंडर हो गया यार, समझते ना है। हाँ, बताओ। इन्हें का समझे, बताओ? कुल चीज बना ले। कुल चीज बनाई थे भाई। का बनावत हो यार? हैं? का बनावत हो? ना देखात है तोरे? नहीं, अरे यार। ई नहीं देखात है तोरे का बनाई थे? अरे तू गरमात का है भाई? गरमात का नहीं, तू देखात है कि टीवी बनाई थे, तो पूछे तो का बनाते हो? तो कुल गैस वैस वाला का रखे हो यार? अरे हम लोग कुल बनाई थे भाई। ए यार, एक ठो नल बनावे के हमारे यार। नल बनावे ना? बन जी, बताओ कल्लू, बताओ नल, पहले हम लोग नले बनाते हैं। हाँ, पहले हम लोग नले बनाते हैं। ई तो बहुत जल्दी सीखे हैं। ई बहुत जल्दी। पहले नल, बताओ कल्लू। परदादा वरदादा। पहले हमारे दादा परदादा, हमारे दादा, हाँ। पहले टीवी बना बाबू, तभी नल वल बनी। देखो, कस्टमर आ, बीच में बात ना करो। कल्लू यार, यार, बता यार। तू रुका रहो। देख, पहले हमारे दादा जो है टीवी बनाते हैं, इनके दादा प्लम्बर रहे, हमारे दादा टीवी बनाते रहे, और इनके दादा रहे प्लम्बर। तो जो हमारे दादा के अंदर हुनर रहा, हमारे यहाँ गया हुआ, तो हम टीवी बनाई थे। इनके दादा प्लम्बर है, प्लम्बर के काम करते हैं, ठीक है? तोहार काम होई जी, तू चिंता ना लियो। यार, तू एक काम करो, हाँ। पैसा लियो, चलो, पहले हमारा 10 मिनट का काम है। पैसा, पहले बट्टा बयाना ले लो। बट्टा बयाना ले लो भाई। तब चला। ये काम के हम लोग बट्टा बयाना लेके बाज गए। अभी डंडा की हमें 8 बजे चाहिए। अरे, हमारा 10 मिनट के काम है, चलो। अरे, तो 10 मिनट के काम है, आधा घंटा काम है। बयाना दो, बयाना दो, बताओ, बयाना के काम हमरे अब यार, बस ज्यादा टाइम का नहीं काम है, 10 मिनट काम है। चलो, 100 रुपया ले, बयाना दो, चलो, हिला के हमारा 10 मिनट के तो काम। ना है तो इन्हीं देख ली तनी। हाँ, चलो। इन्हीं देख ली। ये देखो, तोहार बयाना ना लिया। हाँ। से तू आओ तो कुदरवे मारा तू। कुदरा का मत गयो यार, तोहार बयाना लिए भाई। का बनाओ? हैं? बनाओ पहले। ला बनाए दी। एक काम कर, तू घरे जाओ अपने, वही घर है ना? हाँ, हाँ, वही सामने वाला, वो। बगलिया, हाँ। वहीं आए थे हम। चलो तू यार, तू ही चलो। तोरे के 10 मिनट काम है, एक बनाए के हम आए थे। दादा हमरे देख के बनाए देते हैं। बहनवा ले लिहो ना। नहीं, तू जाओ, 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 हमरे तो है भरोसा, गारंटी की है भैया। ए, इनके घर छोड़ भाग जी। जाए ना दियो, इनके घर छोड़ भाग जी, बताओ यार। यार, यार, तू गरमात का है हो यार? गरमात का हो नहीं है यार। गरमाए लग गए। गरमाए का? तोहार घर छोड़ भाग। नहीं, नहीं, कब से बैठा, बताओ। घर से तोहार बन जाई, फिर हम इंतजार करी, तू जाओ, घर पहुंचो यार, तोहार बन ठीक है, हाँ, चली थे यार। चल। देख, अभी बना ना तो चली का रे? चालू तो होई। ला पहले गूगल पे पूछ ली ना हो तो। हाँ, हाँ, सही कहा। ऐसे बढ़िया जुगाड़ का ओका थोड़ी ना पता लागे जाए। बात तो सही कहा तू। चेक करूँ? बोलना। हम नहीं बोलब। चालू करो। तोरे, ते ही बोल ले तब। ना, हम बोलबे नहीं करब, तू बोलो। गूगल, टीवी को कैसे ठीक करें? अरे मूर्ख, टीबी को दवा की जरूरत है। ये रोग के बारे में बतावत है। रोग ना, एकर रोग लाग गए। हमको लगा प्रेम रोग लाग गए। एके मुहा कहाँ जो का दवा खवाई हो? अगवा है। अगवा है? अगवा तो मुँह है ना। मुँह तो नाई है के। दतवा तो देखावत है आदमी। दतवा है तो मन दवैया जाई कहाँ? दतवा तो हुआ है। दतवा हो, लेकिन के मुहा कहाँ है? मुहा तो नजर ना आवता, पतवा दिखा। एक काम करो ना। हाँ, बताओ। गूगलवा पहिया ही हाँ। टेलीविजन कह के मंगाओ। हाँ, अब ते बात सही कहे। है ना? अरे मिस्त्री लोग, अरे कब तक बन जाए भैया? अभी ठीक करके देता है, तुम काहे चिंता लेता है बताओ? अरे कितने टाइम से कहा तो यार, अभी ठीक करके देता हूँ, अभी ठीक करके देता हूँ। अभी ठीक करके, बताओ कल्लू, अभी ठीक करके देता हूँ कि नहीं देता हूँ? 2 मिनट और लगे। हाँ, 2 मिनट और लगे। 2 मिनट भैया ठीक हो जाए। अभी ठीक करके देता है, तुम काहे चिंता लेता है बताओ? बोला ना, अभी ठीक करके देता है। अभी ठीक करके देता हूँ। और क्या? अरे भैया, कई घंटा तुम्हें आए हो तो आज ठीक हो जाए यार। एक काम करो, कापी पेन लेके आओ। ठीक है, लेके आई। कापी पेन के का काम है? लेके आओ यार। जौन खराब है, ओका पहले देखे के पड़ी, ओका लिखे के पड़ी, वो सामान मंगाओ, लेके आओ कापी। अरे तो सामान कपिया कहाँ रखे? कपिया कहाँ रखे? अरे पहले देखे तो का है, मन खराब, ओका हम लिख के तुम्हें दी तो कर लो यार, कहाँ आज के बाद है। बहुत यार। एक काम करो, ज्यादा ज्यादा करके लिख दी और फिर इनसे लेके लियो, पकड़ो। लियो। घुस जाओ, घुस जाओ, लेमन घुस जाओ। अरे यार। लिख लियो, तू ही लिख लियो। नहीं, नहीं, लिखो, लिखो, लिखो। का सब, कल्लू यार, समझाओ यार। रुका रहो यार। हाँ? लिखो तुम। बड़का पढ़ा लिखा बनत है यार। गुरुजी लिखो। ये गुरुजी डॉक्टरियो पढ़े रहे हो का हो? वहाँ रहे नहीं कुछ दिन। अच्छा, हाँ, एमबीबीएस में यहाँ। एमबीबीएस ना। सही कहा। पहले डॉक्टर रहे, हमारे जो चच्चा रहे ना, वो पहले डॉक्टर रहे। अच्छा। अरे भैया, कुछ जान गए। बना रहा है कि मरीज बना रहा है? देखो भाई, जाओ, लिखा जाता सामान जो भाई। बात तू लिखो यार। लिखो, लिखो। तंग ना करो यार। ये कौन टेक्नोलॉजी? टीविया हमें ना लागत है बंद। ए, बीचो में ना बोलो भाई। ए, एक काम करो यार। अरे, अरे। चलिए यार। अरे। ना, ना, नहीं यार, तेरे लोग तंग किए हो भाई, कसम से यार, कल्लू बताओ यार। रुका रहो भाई यार। अबे कुछ मिस्टेक लिख दी, दूसर सामान आ जाए, नहीं, नहीं। बाद में कहो खराब हो गए। तो आज उनको टोटल खर्चा आवा है भैया, वो 10,000 रुपये का आवा है, ठीक है? कितना खर्चा भैया? टीविया का, टीविया का। का लिखे हो, सब समझे ना आवत है हमें। ये तू दुकान पर लेके जाइयो तब बस समझ पाइयो। अरे टीविया के खर्चवा बनवाइए तोहार। हमार बनवाई कुल सामान लागी 10,000 के। अरे यार। हाँ। पहले बतिया सुनो, टीविया जाना तो कितने के रहा? कितने के रहा टीविया? 4500 के टीविया नवा रहा। 4500। और तू 10,000 बताओ, मांगा तो एकर बनवाई। सामानवा लागत कि ज्यादा लिख दियो। नहीं तो ट्यूबलाइट ये ज्यादा लिख दिला। हाँ। वो मन ना लगा होई। रुका, रुक जाओ, गलती इंसान से। देखो, ए भाई लड़का समझा लो, ज्यादा बोलो तो वही में कुछ गलत लिख गया भाई। ज्यादा ना बोल रहा हूँ, ज्यादा ना बोल, ठीक। देखो, फिर भी तोहार 7,000 रुपये खर्चा आई मन टीवी। लेकिन गुरुजी, 4500 रुपये टीवी आ रहा है और 7,000 के बताइए तो ज्यादा बताओ। बड़की बड़की पिक्चरवा जब टीवी में चलत है, वही मारे दगत है। देखो भैया, 7,000 के खर्चा है, अब बनवाओ को तो ठीक कहो तो टेम्परेरी बनाई दी। जुगाड़ू है कौनो का? हाँ, जुगाड़ू है। तू जुगाड़ू। सुनो, हम कह दी। आज बनाए दियो, और मतलब कौनो हिसाब से चल जाए हमार सीरियलवा जोन रामायणवा ओके हम देख ली 8 बजे। चलिए, देखो भाई, ओकरे बाद भैया फिर एक काम करो। हम बनाए गुरुजी, हम। 500 रुपया रखे हो? हाँ, 500 में होई, वो रखे हैं, मिल 500 रखे, 500 इनसे लो। 500 लाओ। 500, हाँ। देखो, हम रखा 500 लेके आओ तू। ठीक। बनाए दी थे आज। हाँ। कल अच्छा, काम करे नहीं बनाए दी थे। काहे रोक दियो भाई? काहे रोक दियो? अरे बनाओ भैया। यार, बिना पैसा काम नाहीं होई, ये रोक दीन। पैसा मंगाओ यार। हैं? भले बनाओ, बनाए बाद में तुम्हें बढ़िया से जब रसगुल्ला, पैसा छेना, आई तब पैसा कुल मिली, काहे परेशान हो यार, तू बनाइबो तो पहले। पैसा आई, कल्लू दिमाग काम करी कि नहीं करी? बहुत, बहुत ज्यादा काम हैं? पैसा मंगाए दो। पैसा आई तब दिमाग काम करी भाई। देखाओ पहले नोट देखाओ भाई। सुबेरे तोरे टीवी में बाजा है। जाओ, जाओ लेके। 500 लेके आओ भाई। देखो भाई, टेम्परेरी बनाई। हाँ, ठीक है। बाद में ना करो। अरे, हमार सीरियलवा ना छूटे बस। अब सीरियल लगाओ, चाहे मिथुन का लगाओ, चाहे जौन लगाओ भाई, ये है कि शोले ना लगाओ। शोले ना लगाओ। मार वाला मूवी नहीं लगे चाहिए भाई। हाँ, बताओ। का चीज सुनाई हो यार? देखो, कालर बात रखा था, कल्लू समझाओ यार। का है यार, बताओ यार। सही से हाँ, से बात करो। बताओ यार। भगवान माने। बताओ यार। कालर बात रखे बाद लड़का कौन बदतमीज रखा भाई? अरे, वो बेकार है यार भैया, कोई के बात ना मानत, हमसे गोबर उठवाओ तो का तुमसे कही? देखबे तुसे गोबर उठवाई, हमरे लोग से गोबर उठवाई भाई यार, अरे कल्लू यार, कसम से यार। देखो भैया, 500 रुपया दियो, तब तोहार सीरियल चल पाई। तब तनी अगर तभी बता। ओरिजिनल सामान लगाओ मन। अरे, पेवर रही भाई। 500 रुपया में लग सोना लगाई दे, सोना, बता, सोना लगाई, इनके 500 रुपया सोना लगाई, बताओ, सोना लगाई दे। बताओ, 7,000, कुछ पता है? बाप रे, तो मर जाओ जाइए। मरो चाहे धसो यार, सोना लगवा दे 500 रुपया में, इनके का मतलब यार? अच्छा, तू कही तो हमार सीरियलवा चल जाए भैया, तू पहले 500 ला। हाँ, ठीक है, ठीक है। मुंह में देखो, मार नाहीं चली भैया, मार नाहीं चली अम्मन। 500 रुपये मार देखियो। हाँ, मार देखिए। मार खातिर है परेशान। 500 रुपये मार देखिए हम्मन। हमें नहीं नवा टीवी, 7000 वाला लगाओ, मार देखवाई। खाली बताओ, बताओ, पिक्चर, हाँ। और रामायण देखित है। और ओकरे अलावा कुछ ना देखे तो यह तो यह चीज देखो। ए, देख ले, टीवी में घुस जा, घुस जा टीवी में। ए, कल्लू, बटोरो यार, चलो यार, इन्हीं लोग बनाए ले हैं। अरे भैया, देखो, बना ले बाबू, मस्त। 500 रुपया लेके आओ भाई। 500 दिया थे। हम ना यार, बना, बना। 500 रुपया लेके आओ यार। ठीक है। लेके आओ, बोलो यार, अपने लड़का लेके आओ भाई। हाँ, चलो, चालू करो। सुबेरे से यार, कसम से यार। बताओ। पैसवा दो, अब ठीक करके देता हूँ। चलो, ठीक है, लेके आओ। अभी ठीक करके देता हूँ यार, पैसा तुम दो भाई, बस अभी ठीक करके देता हूँ यार। ठीक है। अरे, कहाँ रह गए यार? जुगाड़ू काम कर दिया। अरे, जुगाड़ू है 500 में, और का मतलब का है? हाँ? अरे, पैसा दो भाई, 500 रुपया में है यार, पैसा दो यार, कसम से यार। यार, न बताए बेचारा तो। जब पैसे का दाम बता दिए ना। अच्छा भैया, सोना कब तक बन जाए बताओ? बस 2 मिनट, बस 2 मिनट रुको, बस 2 मिनट में करके देता हूँ भाई, 2 मिनट में करके देता हूँ भाई। यार, तुरंत करके दे भैया। तुरंत। जाओ यार, तुम लोग जाओ। अरे रामायण हटियो यार। अरे देखा करो यार, चलो। जाओ। आपके ये बना मिली, जाओ। यार गुरुजी, जौन तुम्हारा से कमवा किया ना है, हाँ, हाँ, बोल। हमरे हिसाब से टीविया सही होइगा। देख भैया। पलकवा लगावा जाए, चालू रुक जा, रुक जा, पलकवा ना लगावा। टाइम और समय खराब चलता, पैसा गए है मिल। तो है गुरुजी। एक काम करते, साइकिलिया कर सीधा और कुल का बुला के चेक करवाओ। अगर ठीक है तो रुका जाई, नहीं ठीक तो साइकिल लेके पहले तो कलुआ भाग लिए, नहीं तो मारो जावा जी और साइकिल ही हो जाई छी। ठीक है? तो सही बात है। और देख ले, कुछ अगर होए तो उठाए उठाए साइकिल में भर ले, अभी आवा नहीं है। कुदरवा पड़ा है, कुदरवा दे लेता हूँ। अरे मोटका चीजिया कुदरवा भरियस रे। हाँ, हैं? पिछवा टांग छोट छोट सामान हो तो भर ले मन और जान ना पाई। हाँ, सही बात है। अब भागे में तेज रहे भैया। अरे हम पहले तो खड़ा रहो, चेक कराए वो भागी। हाँ। ठीक है? एक काम करो, हाँ। चलो। चेक है ये है। साइकिल अपन सही करी। साइकिल तो सही कर। अब जो अब साइकिलिया हम सही करी थे। बस, और तू देखे रहो। अरे मिस्त्री साहब, कब तक टीविया बनी? बनी है टीविया। बन गया? हाँ। लाइटिया है, लाइटिया? लाइटिया है। लाइटिया है। हाँ, तो लाओ चेक करवाई। चेक करवाई। साइकिल थोड़ा भैया यार कर ले। हाँ, हाँ। हैं? साइकिल थोड़ा यार कर ले। अरे भैया, तो साइकिलिया हुआँ रहे चाहे हियाँ रहे, तो साइकिलिया का मतलब? चलो ठीक है, दोनों। टीविया बना है तार की साइकिलिया? हाँ, टीविया बना है ना, बना है। स्टैंडवा न लगाते, वहाँ बस साइकिलिया रेडी करेगा। बन गई टीविया हमार? बन गई टीविया, तो चेक करो। लगाई थे, रुको, रखा। हाँ, लगाओ, लगाओ। अरे देखियो कि पिछवे रहियो। अरे ठीक है, ठीक है। हाँ। ए, कलुआ। वही तो नाहीं चलाओ। अरे थोड़ा गरमाई तब चली, वैसे नाहीं चलती। का बे बोले पकवा यार, भाग गवा। अरे भाई, ही तुही से दिए बे भाई। कवन में तू फोन लगा? भाग गवा यार। अरे यार, 500 रुपया लेके चला गया, 500 रुपया। अरे 500 लेके कवन में तोहार इंजीनियर रहा यार? चली यार। बोले, अब ही छूट गया है, अब बहुत दिन हो गया मार नाहीं खाए हो। पहले बताओ, 500 रुपया लेके चला गए, अबे कमाए को तो पता चले मेहनत मजदूरी को। मिस्त्री यार, नला मिस्त्री तू कहाँ रहत भैया? अरे यार, तोहार दिमाग खराब है यार। दिमाग नाहीं खराब है, देखो 500 रुपया लेके चला गए, पता नहीं कहाँ मिस्त्री बोलाइत रहा, और वो लिहित 500 भाग गए, न टीवी बनाए, सुलगा उलगा कुल दी, खत्म कर दी। रुपया लेके गए। 100 रुपया तो लेके गए रहा। अरे यार, तू अरे यही पीटो, यही पीटो। देखो तू 500 रुपया वाले के हम ही लाके दियो। कहाँ लेके आए यार, जो भाग गवा था? भाग गवा? कवन में फोन लगा रहे? कौन इंजीनियर के पास? चुप रहा, 100 रुपया हम दिए ना तो तुका कहना कि यार हमें तू चुप रहा यार, पहले हमारे के बात हो गई। बात का हो जाए यार, 500 रुपया कमा के ले जान तो का करे पड़ता है? गारा ईंटा दे पड़ता है 2 दिन, तब कहूँ 250-250, 500 रुपया मिलता है। और तू 500 रुपया लेके चला गया, और 500 लेके तो गबे करा, हमार सीरियलो नहीं चाहे टीवीओ फूंक दी, बताओ। यह अरे यार, तू अपने में पर आओ, 100 रुपया तोरे सामने का हम दिहन ना। वो का हम जाने से दिए रहे हो। तू का करना, वो जाई तो बता यार। अरे यार, तू भाग गया, अरे एक लागे, यही कुली है, एक मारो, ये है फोनवा के बुलाइत रहा, इंजीनियर रहा, के का रहा? और वो नल बनाना। दोस्त गाँव गढ़ी ना तो भाई कुदरवा दिया। यह देखा तो भाग जाओ, नहीं तो ज्यादा दिक्कत ना है। और यही मारो, यही मारो, यही मारो, यही कहिया। यह लेके आवा यह ले। यह हुआ, यह ले। यह हो भाई, यह हो।